करी। ए कलुआ, कलुआ रे! हाँ बड़की अम्मा, आइ गयन। आओ बतुआ दहिजरू पुतऊ, उठाए पटक गई थे करियो, बस तू मर मुराई जाबो। कहाँ तू चला गए रहे हो? कहाँ गए रहे रे? कहाँ गए रहे कलुआ? बड़की अम्मा, मेथौरी रखावत रहन। ई मेथौरी रखावे में इतना ऊँ काव लागत है? तू पूछ लियो तब बतावे पड़ा, नहीं तो मम्मी कह रही कि केहू भतरा काटो पूछिए तो बतायो ना, लेकिन अब बड़की अम्मा तू पूछी तो कैसे ना बताई? अरे मोरी माई, ई देखो, ई देखो, या भले चोरी चोरी मलगुब्बा काटे थी। कहाँ है दखिनहा, कहाँ है रे? कहाँ है भतरा काटवे? बड़की अम्मा, गई है ललका हियाँ मेथौरी मांगे। ई काव रे दहिजरक पूते, ई काव? एक तरफ कहा थे कि छोड़े ही मेथौरी, एक तरफ कहा थे मांगे गई हैं, तब ई काव? कल्लू गजब तू फंस्यो, अपनो फंस्यो, मम्मी फंसायो। हाँ, ये का आइडिया आइ गा दिमाग में। ऐसा है बड़की अम्मा ना, वो मांगी मांग तो झुरवावत ही सबके हियाँ से, अपना कहाँ डाले हैं वे? अच्छा, अच्छा, तू चले हो प्यादा भरे हम्मे सिखावे, नातिन सिखावे नानी का कि नानी जाबो गौने, तू चले हम्मे सिखावे नहीं? बड़की अम्मा बताओ कौने कामे से बुलाए रहो हमें? तनी देख तोकर भौजी आवत हैं, गई हैं चौराहे पहिया, ठीक है, सुई लगवावे लाला हियाँ। अब भाई देखाई नहीं पड़ी, देख तनी आवत है, कब का वे गई हैं, कम से कम 2 घंटा होई गए। अब यही 1 किलोमीटर जमीन से वे नहीं आए पाई हैं वही। बड़की अम्मा कहा तो छत चढ़ के देखी। आवत है रे कलुआ? नाही बड़की अम्मा, भाई देखात नाही कौनो लंग। आवे तब आज उन्हें हम बताई। अबही कुछ बनाए नाही भैया, 2-3 बजत बाटे। बताओ काव खाई? बासी रोटी खाए रहन, जाने दुनिया के भूख लाग है। भैया कचुआओ ना, तोहरे महतारी से हम बहुत कचाई गई ही, जानो कि नहीं? और जहाँ जात ही यही, तहाँ अपन लड़का नहीं लेके जाए पावत ही। आवे तो वही लगे, आज हम उन्हें बताई थे। आज देखो का हुई, आज की तो वही रही है घरे, की तो हम ही रहब। बड़की अम्मा, ऐसा है ना, वैसे तो एक्सपायरी डेट होई गए खत्म, और भौजी का वही लंबा है, तो एक काम करो, वो नहीं रहे। अब हे कालिया, अब आई भाई छता पर से दुदाई खुमुच दिया पकड़ के हियाँ। जौन आवत है तसला भर लीलत हो, बड़की अम्मा 10 रुपया दे दो, 5 रुपया दे दो, खाना दे दो, पूरी कचौड़ी बनाई दो। भौजी तोहार कई दिन बनाई दी है, कई दिन बनाई दी है। अरे हाँ यार, बड़की अम्मा तू नाहक कही दिहन। सॉरी बड़की अम्मा, गलती होई गए। गलती नाई होई गए। अब तुहे कुछ दियब नाई खाई कहीं। हम जौन जाहो चीज धरे रही थे दादा, खूंटे गठियाए रही थे, जैसा आवत हई तैसे तुरंत ही देई थे कि खाई लो बच्चा, खाई लो, तू हमही मारे का अगुआरत हो नहीं। अब जेका तू जियावे का अगुआरत हो, तेई तुहे दियई खाए पिए कहिया। और 10 रुपया 16 आना वहीं से मांग्यो। अरे बड़की जिज्जी, मुनुआ के का रवाए हयू? हमार बहिनी कहे के नाई चाही, सुबहिये गई हमरे दुलहिन चौराहे पहिया, और वहीं लौट के आई नाई, ई जून होई गए। और कहीं आई थे तब खाए के बनाई थे, ना तो खाए के बनाए गई और ना लड़िका अपन लइके गई। बताओ किया भरे के लड़िका, नान भरे कहिया, अब भाई दूध मुहाए लड़िका बाटे, और सोचे के चाही कि जहाँ जाई तहाँ लेहे जाई, हमार लड़िका भुखाई, और ये वहीं छरकुअर बनी घूमत हैं जानियो। हम पुरनिया होइया, हम चली लड़िका समारी और अपना यार वार हुरदंगा मारे। लड़िका लिए के नहीं कहो ना ललका, एक बात तू जान लियो। हाँ, सारा दिन लड़िका बाहर रहती, लड़िका कहूँ जिनको बप्पा खिलावे, कहूँ हम खिलाई, कहूँ कलुआ खिलावे, नहीं कहूँ अड़ोसी पड़ोसी खिलावे। ये नहीं लड़िका बिल्कुल न लिए कहो। हाय, ए मोरी मैया, भवानी पराई जाए हमारे जीजी। यहाँ किया भरे के लड़िका रहते तवन महतारी कहूँ चली जाती दादा, उनके जीव का लाग रहा था, वह कहूँ 10 मिनट के गई तो लिहे गई आपन लड़िका। अब यन्हे का कहे मोरी मैया, ऐसन तो नाई हुए चाही। अतना अपने गाँव में पतुआ बाटी, लेकिन इनके जैसन केहू नाई है जीजी। कहे के नाई चाही, तोरई हियाँ इनके निबहत है। अरे हमरे सबके हियाँ हुआ तो जीजी, एक अतवार न निबहत। हमार चलत ललका तो हमरे घरे निबहत ना, लेकिन हमरे झिनकुआ के बप्पा बहुत कातिल है, दुई मुँहा सांप है। हमरी लंगई है, हमार वाली करी है और चुप्पे चुप्पे पतुहे के सिखाई है। जाने तू का सिखाई है? अरे दुलहिन जानिउ नाई, तहार बूढ़ा एतनी खैतड़ ही, एतनी लड़ाका रही कि हमरे जैसन रहा तो बसर गुजर होई गए, नहीं तो इनका बसर गुजर हुअत ना। जानिउ, आड़े आड़े भल चुंगली पेश करत है। ऐ भवनिया परई जाए मोरी मैया हिया, देखो अपने गाँवा मैया हो तिवारी के। तिवराइन जब तनिक भर कहि दिया तिवारी लंक लाग जात है, और हमार बहिनी 7 दिन चूल्हा नहीं जलाई दिया थे। जाने हो पतोहे जवन दुर्दशा करत है कि तुमसे काव कही है, और बड़े जाने एक ठो आग लागई जाए, और पतोहिए कलम से लड़ लियत है। कहे के नाई चाही ललका बहिनी, ये शुरू से ऐसा ही रहे, हई जा कटाऊ, शुरू से ऐसा रहे। अरे इनका जब माई रही ना, करत रहे, ये कुल गलतिया हमरे धई दियत रहे। भौजी के अपने कहियो न कहिन होए, तुहू चूल्हा जराई दियो। हमहीं कहिन होए, तुही चलो बनाओ, तुही बनाओ। कहे के नाई चाही भैया, ई कुल किचिया पुआई दिया के ना, राम जाने हमार बियाह करे के मन नाई कहत है। हैं, ई सास पतोह के झगड़ा, ई ससुर पतोह के झगड़ा, इहे कुल दिया के हमार बियाह नाई मन कहत करे कि हम कई लेई। आई गई बड़की जिज्जी, आई गई, आई गई दुलहिन। तुहैं देखि के ना हमरे देहिया भर में आग लाग गए, आग। कहाँ गए रहे इतना देर तक, का करत रही? जरा जरा सी बातों पर मम्मी आपको ऐसे आग लग जाती है। अरे कहीं चली गई थी मैं क्या? चौराहे पर तो गई थी, कुछ सामान लेने लगी और उसके बाद ब्यूटी पार्लर में चली गई थी। अरे जिज्जी, सुनियो, सुनियो, कहाँ चली गई रही? अच्छा, तो तुहैं दवाई लिए नाई गई रहिउ। असली दवाई तो तहार फूटी फालरवा में होत रहा। तू वहाँ चली गई रहिउ मलगुब्बा काटे नहीं, वहाँ गई रहिउ तू। सारा पैसा यही तोहरे मेकअपवा में जात है। अरे तहार हाफ और साफ वाला कपड़वा जौन तू पहिरत हिउ ना, यहू में ज्यादा रुपया गंवावत हिउ। अरे भाई, दहिजरू कमाते कमात मरि जइहैं, और हियाँ तोहरे सही भक्खर लाग रही आँटी नाई जिंदगी महिया। बड़े बचाए से तब रुपया बचत है, जानिउ, नहीं कुआँ क पानी वराई जाए। अब भैया एक काम करी, हम चुपचाप यहीं रही बैठा, ठीक है? और नहीं तो यही में दुइ चार झापड़ मुँह पाई जाब। काहे से ई ललका काकी आई तो महाभारत के एपिसोड लगाई दिही हैं। अब चली कुछ देरी। ई का हंगामा होइ रहा हो? का होइ रहा घर में? रोज रोज ठना रहता है। का शुरू होइ गई आज? इज्जत संभारी के तू जहाँ से आया है वहीं चुपाई मार के चला जाओ। और बोले भर ना झिनकू बप्पा, नाई तो आज देखो, आज सारा रिस तोहरे ही ऊपर उतर जाई। हाँ, अबहीं तक तू मुँह मुने परा रहे हो, तोहरे होश चेत नाई रहा, लागत रहा तू मरी गयो। और अब तू जैसे बोले लागे तैसे टपक गयो नहीं। अब बस इतने में खैर है कि आपन इज्जत संभारो, नंगे पाँव से वापस होइ लियो। अरे पापा, आप चुप रहो। हम चुप्पे तो रही थे, चुप्पे तो रही थे, और का कह सके थे घर में? चुप्पे तो रही थे, खाली बोले काम तो इनका ही हुआ, हमार तो काम बस चुप रहे कोई, खाली सुना करी बस, हम तो मनई हुआ ही नहीं। आई भवानी परई जाए दादा, हो आए है पतोहिया कलम से बाजे। ललका ऐसा है, जौन कुछ आए हो मांगा वांगा अगर पाई गए हो तो तू निकल लो, समझो कि नहीं? तोहरे सब एक घर नहीं ठीक से रह देबो गाँव भरे में। गाँव भरे में जितना होत है झगड़ा ना, आधा तो तू ही लगाए के आवत हो। अब बताओ ले, हम पतोही के अलंग हई, अलंग का हुआ जब सारा परिवार हुआ, ये हुआ अपन, वो हुआ अपन, तो हम अलंग का हो? खरी बात कहें कौन जात है का? हम खाली पूछेन तो है कि आखिर में भय का हो? साला अबहीं तक कि केहू नाहीं बताइस कि भय का हो, चार बार सुनाई दीन। हे बड़े जने, हम ऐसन ना कहो, जाने कि नाही? कौनो तोहरे घरा नाही आई तो हमार नाही गुजर बसर होई, तोहर घरा कौनो गुरुद्वारा नाही हो, जाने कि नाही? बड़की जीजी, हम जाइत अपने घरे, हम तोहरे दुआरा नाही देखाई परब आज से ती। रुको ललका, रुको, कहाँ जाबो? रुको। अबहीं तक तोहरे मुँहा में दही जमाई उठा रहा, ठीक है, बोली नाहीं निकलत रहा, लड़िका तो भनवा से रुआवत है, और तू चदरा ताने सोवा रहे हो, लागत रहा मर गए हो, जिंदे नहीं हो। अब जैसे हुआ है तैसे तोहरे मुँह में जबान होइ गए नहीं, मुँह के दही तोहर फूट ही गए। इज्जत संभाल के लड़िका लियो, अब आज तारी से तू ही लड़िका खेलैबो, हाँ, और सारा काम घर का करबो, एक काम हम करे नहीं जाब, जाने हो? अरे, ई का होइगा दादा, ई का होइगा? गाँव भर में हंगामा मचा है, झगड़ा होइ गए। हाँ, हाँ, हाँ। कथा भागवत होत है तो जाके पर चार दाईं जनावे तब केहू जानत। अगर हमरे घरे तनिका भर बर्तन खुटक जाए तो पूरा गाँव जान जात है। और सबसे पहिले तो तू ही जान जाती, जैसे कनवा लगाए रहती हो। हमरे सखी सहेलर के बोले नहीं, तोहरे मुँह में जबान होई जात है, जाने। और बाकी तू यार वारी गुलछर्रा उड़ावत है तो तोहरे नाई जबान रहत है। इज्जत संभाल के हमार सखी सहेलर अनियरे उजियरे आधी रात पछिलारा चाहे जब अइहैं, खबरदार तो बोल नाई सकत हो। जाने कि नाई, हम्मे खरती आवत ही, हमरे सुखे दुखे दौड़ती बाटी, तोहरे पाँव करती नाई आवती, जाने। हम मर जाब तब चाहे जिस कहो। जाओ जीजी, है बड़े जने जबान रहि गई ना, तो केउ दुआरे मरे दिन नाई आई, हाँ? ऐसे अगर जबान रहि गई बड़े जने का, तो हमेशा बड़े जने टेढ़े बोलत है, कौनो बात ऐसा नाई भई होई कि कबो नीक बोल दिए। तो ई कहिया से सोचबू कि नाई जाए के चाही? अगर अतना सोच लियो तो कम से कम हमार घरा तो सुरक्षित होइ जाए। सोच लियो, जल्दी सोच लियो, तुहू ललका दोनों जनी। हे जीजी, हम जाइत है, हमार दिमाग जब सही होई तब आई वही लागे। बड़े जने बहुत मिनमिनाओ ना, जाने कि नाई, हम तोहरे घर तमाशा देखे नाई आए रहन, हम अपने बेटउआ खियरा आए रहन। बेटउआ से अपने कहन ना कि कुछ काम करा करू, करत नाई रहा, भाग के चला आया, जाने कि नाई। और तोहार झगड़ा लड़ाई सुनि के हम कोनो मजा लिए नाई आए हैं हियाँ। अब केकरे झगड़ा लड़ाई के नाई जात है, तू नाई केहू झगड़ा लड़ाई में जात बाटे हो? तू ना जात हो तो कहो, पहले पहुँचा रहत हो। हे दखिनहा हे, ऐसो ना बोला झिनकू बप्पा कहिया, जानिउ कि नाई? जौन बोले का तौन हम बोली थे। तू काहे बोलत हयू? तू काहे बोलत हयू? हमरे परिवार में खबरदार के हुआँ दखल अंदाजी ना दियो, जानिउ कि नाई? अरे मम्मी, यह तो आप में बहुत बड़ी खासियत है। अपने परिवार में चाहे जितना आप बोलो, लेकिन दूसरे को नहीं बोलने देती हो मम्मी, इसीलिए मैं चुप हो जाती हूँ, कुछ नहीं बोलती हूँ। और सबसे कहती भी हूँ अपने मायके में जा करके कि हमारे सासू माँ जैसी किसी की सासू माँ होंगी नहीं, बहुत अच्छी हैं। आय, सही बहिनी हमार तारीफ करत हो? हाँ मम्मी। अरे मम्मी, हमारे मायके वाले तो हमको यही चिढ़ाते हैं कि जब ये बैठती अपनी सासू जी की तारीफ करती हैं और इनके पास कोई बात नहीं रहता है। अरे हमारे बहू रानी, एक काम करो ना बच्चा, अगर बरवा ना धवाए हुआ तो चली जाओ बरवा धवाए के परियस कराए आओ। हाँ, हम लड़िकवा देख लियब, खाना बनाई लियब, नाहीं कुछ बनाए पाई, भरतई भात बनाई लियब जल्दी जल्दी। जाओ, जाओ हमार बच्चा जाओ, तनी सज संवर के रहत है, सुन्नर लागत है। हमरे पतोहे का कुल भतार काटिन देख देख जरत है, हम फैशनदार कपड़ा पहराइत है तो। अरे बड़की अम्मा, हम उतर आई, झगड़ा अगर खत्म हो गया कि यहीं बैठा रही अभी? नहीं, नहीं।